यार बंटी, कितनी देर लगावा था, चलबा वाला बेचारे लखत होई यार। चलत बाटी दवा, अब ये फार चलत बाटे, तैयार ना हो जाबा का हमका तू? अरे ना, टाइम दे, ये फार का शादी ब्याह का मामला गड़बड़ा के सड़क लेबे। चल दे हम, चला। होशियार हो कि नहीं? अब कैसे होबा? अब ई मारा लेट लगा पहले में ना। चल जल्दी सारे, नहीं बरसात महीना है। अच्छा, अच्छा, वाह। छटक गया सदी तो रावा रडुए हाँ, सारा। सही बाबू, छटक गई तो लड़की होई चाहे। अरे सारे लड़की, लड़की कितनी कस खराब रे। हाँ, तब करी लड़की न कर बियाह। ये सरऊ अपन शकल ना देखत है शीशा में, नीक लड़की होते। क्या लू सरवा, ये घर आ, वहाँ सोची का कहीं। देखा, तोहका बरे दुल्हन देखे चलत ही। हाँ। लड़की पसंद आवे, हाँ। तो तुरंते उठ खड़ा हो जाए। अच्छा। ठीक बा? हाँ। बाबू। एक संग सरऊ जिन मारा अच्छा अच्छा करता है। वहाँ इतने प्रेम से रहे और पूछे उछे का कमात है ना, खूब फेंके लंबा लंबा। अच्छा। ठीक बा? जान न पावे तू आवारा है, नहीं शादी गड़बड़ा गई, हम जान न रड़ू रबस रहू। बाबू। हाँ? पैसे से लेहा कि नहीं? पैसा वहाँ कहाँ लागे यार? अरे जैसी लड़की पसंद आई जाए, हाँ। ओकरे हाथ धई देहा, 2 रोज बाद शादी डेट धई देहा, हाँ। ओकरे बाद भी यार सुहाग रात डेट। सरऊ नाही ते कमाए धमाए के ना सुहाग रख इतनी परी सारे। जब कमाए तब सरऊ तब लड़किया है बाबू, लड़किया है। अब यह कितनी लाला परी बाटे के एक दिन कुल हो जाए। आवा, चला आवा। चल चो मार के। बाबू। हाँ। घर आइए बुलावा। ना? अरे के बा भैया है? बाबू घर संभाल के का सार ना जे सुनत है। बा रिश्तेदार घर है, जिन बोल, गुरउवे घर आज जेकर लड़की देखे तो चला था ही। अच्छा, नहीं की। का लागत सारे गड़बड़उवे तो। ए भैया, कहाँ बाटे आवा? ना जाओ तुम बाबू। अंडा देत हो साहब। हाँ? अंडा? बेचा थिन ना यार। अच्छा, बताया ना रे बाबू, अंडा देत। बेचा थिन भाई। ये रहा हो। अरे भैया, घुरहु घर कहाँ बा? अरे, कहिया घर हमार बा, बहरे चला। अब बतावा के हा, का काम बा तोहार? कैसे बाबू? हाँ? लागत हमें तो चिन्हत पहचान नाहीं पावत हा। पागल है का से भाई? पागल सारे के चिन्हत न पहचानत न चिन्हत या न पहचानत यहाँ। अच्छा भैया, ई कहत रहे हाँ। कि घुरहु के घर कवन आ, हम सब जात ही, ई लड़के देखा है। ओ, सारे लड़की देखा। कहाँ जाते रे? उनका लड़की देखा है। अच्छा, घुरहु हम ही नहीं भैया। आप यहाँ? हाँ, हाँ। जय राम भैया। जय राम, जय राम। बाबा, हम जय राम, जय राम। ये का संभाल ले। का बाबू? हाँ, धरे ले गोड़ सारे। कोई गठिया ही ना, ऐसे छुआ गया था वो। लड़किया ना भैया, सियान हो गए तो बियाह करब, बियाह अच्छा, अच्छा, सियान हो गया। सही ना ना? हाँ, हाँ, बाबू। तो भैया घरे यही है? हाँ, हाँ भैया। चलें फिर। हाँ, चला दा, हम ऐसे के ऊपर है? पानी डालना बाबू, पानी डालना। ना उतावला जिन हो सारे। का भैया? अकेले या उनका के लिए क्या है? के का? अगुआ राम के? अगुआ बीमार हो गए भैया। अच्छा, अच्छा। पानी ज्यादा बारिश के ना, अच्छा, अच्छा। उनका घरा सर्दी गरम हो गया। टूट गया सारे, टूट गया, घरा टूट गया। वो बेचारू भाई कुल रजाई गद्दा भीज के झुरवावत हैं भैया। अच्छा। हाँ, आओ, आओ, आओ भैया, आओ। रजाई और गद्दा। गद्दा। सरवा जाने। आओ, समझत है। पढ़ा लिखा भैया, अच्छा, अच्छा। हिंदी कम समझ पावत है। अच्छा, चला अंग्रेजी फिर, हाँ, चला फिर। हमारे बिटियो खूब पढ़े बाटे, अंग्रेजी खूब बोलत है। पढ़े रे। पढ़े तो हाँ। हमार से मिले जोड़ बाबू। आओ, आओ, कई जा तुरंत आओ, आओ, बैठा आओ। आओ। का करब सारे? हाँ, हाँ। चला। अरे बेटवा, चल, चल, कुर्सिया लिया उठा। हाँ बाबू। कुर्सी बैठे के मिले सारे। हाँ बाबू। अपने घरे कोनो कुर्सी ना रही। हाँ। चल रिश्तेदार की कुर्सी बैठ जा। हाँ बाबू। बैठ जा, बैठ जा। ये का हुआ? अरे कहाँ बैठ जाए? हम सब कुर्सी बैठी, तू भी कुर्सी बैठ गया है। अच्छा, कुर्सी बैठबे? हाँ, कुर्सी। बैठबे ना, हम सब कुर्सी है, बैठते हैं। बैठ लेके आई। दो। हे बाबू। हाँ? तू एक खाए, हम दो खावे ना। पागल सारे। हाँ। खाया कम, मौका मिले झटक के रख ले, घरे खवाई हो, संजय काज बने ना हाँ। कुछ। चल। जा बेटवा, चल, चल। हाँ। बैठ बाबू, बैठ। अरे, तोहार कैसन लड़के आ, बैठे के सहू ना सारे। बाबू। हाँ बेटवा। तो जना मैदान करे बैठा बा, तो ये बैठा बा। उतर सारे कुर्सी। बाबू हो, बिट्टी बियाह एकरे संगे जिन करा। हाँ बेटवा, हमहू लागत सार बकलोल है क्या? ससुर। एकरे बाप के देख ले, जब पैदा हुई बाल कटाए ना, हमें लागत बा। महू लागत बेटवा। देखा भैया, ई लड़किया हमार परदेस रहत है। हाँ, हाँ। ई देहात का रीत रिवाज ना जानत है। तब हम सोफा पर सोवै वाला, बैठे वाला मनई भी आए। ई कुर्सी पर हम बैठे ना। ए सारी, हाँ बाबू। कायदे से गोड़वा धुइयां तू बैठ गया, अच्छा। कहीं के लेता है। अरे राम, ये भैया। एकदम मंद बुद्धि है वैसे। हाँ बेटवा, मौक लागत बा। सार परदेस नाई, राछत आइसे। हे बाबू। हाँ? कह दी आपन दुलहिन देखावाई। अरे सारे, आपन दुलहिन नाई, लड़किया देखावाई। हाँ, तो वह दुलहिन बन के देखे ना। लेकिन कहू नाई तो गड़बड़ा जाए। हाँ। दुलहिन तो मेहरारू हो जाए। हाँ, अच्छा। लड़किया देखावाई ना। बाबू। हाँ बेटवा, बोला। माई बियाह करबा का? अरे माई का बियाह होई? वही कहत बाटे दुलहिन देखावा। अरे जौने लड़की देखे है ना, अच्छा, ओका कहत है। तहूँ सारे उल्टा चल जाते। परदेसिया है ना, बाहर रहे वाले। हाँ, पैसा उसे होगो। हाँ, हाँ, लागल देखत है, अंग्रेज के नाई बाहर रखबे के बकवास। ने? हाँ बेटवा, कितना कमात तू? अबे हम का कमाई थे? अबे तो हम लड़किया ही। मेहरारू आहे, का इतना खौरिया ना पे कमाई दे लड़किया ही। ससुर के। हे बाबू। हाँ? हमका मारतन काय से? नहीं बे, देहात के रीत रिवाज आए जा रे, ससुरारी पहले वैसे होत है। अच्छा। तू माना जा बेटवा। शुभ? शुभ सारे। हे भैया। हाँ भैया। अब लड़किया बोलावा। अच्छा। लड़किया देख ले, बड़ा परेशान। बेटवा चंचल। यही आई। अच्छा, आपन के मेहरारू देखावाई। चुप रहा, बिट्टी बुलाया और दिखाई दे। पानी के बिट्टी ले आए उसे। हाँ, जा, जा। कहो भैया, पानी नहीं पियोबा का? मंगाए भैया, मंगाए जी। अरे भैया। हाँ। लड़कवा नीक बा? हाँ, वैसे बा गोर की। हमरी ना? तोहसे गोर बा। ठीक बाबू। हमार लड़की ना पसंद बा। अरे रे। अरे लड़की यार भैंसा एकदम। देखा तो कितना वीआईपी घर दुआर सब कुछ बा, दहेज खूब मिले सरऊ। अच्छा, हाँ। टेंशन नहीं ले बाबू, देख कितना लंबा फेंक देलू, बहुत बटोर पाऊंगा। ए भैया। हाँ भैया, का है? अरे पनिया उनिया। हे बिट्टी, लियाओ दई दे। अरे हाँ। पहले तू बढ़ावा। पालागी बाबू। अरे तोहार बड़ी खोई जाए। हाँ बाबू। उमरिया सारे। उमरिया बड़ी खोई जाए ना। भैया पालागी। खुश रह बिट्टी। अब का घंटा बियाह होए? सैया जगह भैया कहत बाटे। सारे शादी करे है कि बिट्टी रिश्ता देने जाई है? वो तो भैया कहत बाटे। अब माला जा में राखी पहिना आई। ऐसन बात नाई भैया, हम कहीं सदिया एंटी होए। हाँ, हाँ, नहीं ला तो हाँ। हाँ, हाँ, हम तैयार है। चलो, तैयार तो हबे भे बाटे। किधर जाई हम? ये सारे बिस्कुटवा, बिस्कुटवा ले भी दे। हमके बियाहवा करे तैयार। हाँ। हम दुन्नो जने के पसंद हई। हमका पसंद है, एका सारे पसंद चाहे नहीं। हाँ, सारा तोहन पसंद है, जा करा तू। ये सारे हाँ। ऐसे कैसे यहाँ फंसा है? हाँ। मान ले नहीं, मान ले, बांध दे ना। लेकिन तू बाबू हमें फंसावत है, हमें निकलना है, हम जाते हैं, तो पर कैसे आया? भागे। हाँ। लड़की इतनी बढ़िया लंबाई चौड़ाई, और पाले में चढ़ाऊ तू। का, का हुआ, का? आई चढ़ाई। लंबाई ठीक चौड़ाई दिखावे। ए भैया। हाँ भैया। हमका सब शादी टाइम बा, बियाह करे नहीं लागे। का फायदा, एक जान लौट जाई, फिर ही आई, खर्च खराब तोरा हुए। हम का तो है? अगले दया लगन धराऊ। अगली बार लगन धराऊ, चलते हैं, चलो। चलिए? हाँ, हाँ, चल, चल। ए, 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 कहाँ? हाँ? कहाँ चले? बिस्कुट। धराऊ है, हमार 10 रुपये खर्चा करा है, बिस्कुट खाए है। 15 रुपये का है लागब? अच्छा, हाँ, यही लागे बियाह होए। बाबू, हम बियाह करत ही करम, नहीं घटना करम, हम फांसी लगाए के मर जा। ए बेटी, फांसी लगाए ना मरेगी। अब ना खा बिस्कुट, हमार बाबू खाए, बाबू पकड़, हम जात घर। तुम्हारा बियाह है। बियाह करे पड़े, तू करे चाहे तोहर बाबू करे, हम बियाह करब बाबू, हम बियाह करब। अरे रुक, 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 रुक। ये भैया, हम तैयार हैं। ठप हो गए। चाहे तू रखा, चाहे ये रखे, बात एक ही है। बाबू रखी, हम जाते घरे। कहाँ सारे तक जाते? ये सारे। तुम्हारे नाते हम बेइज्जत होती, माल सारे, चाहे रखे, चाहे ना, वहीं रख ले भाई। यार, तब होए तो। अब ना करे भाई, का करी बतावा? अरे। ए बाबू, अब मार। करबे नहीं सारे। मार साला। मारा फाट गई। खून फेंके। क्या जुलाई ने? हाँ। माला और हम तक लेके आवत है तब। चुनरिया, हाँ, मैं चुनरिया, हम मालो ले आवत। सुन ले सारे। हाँ। आज तक हम केतौ बेइज्जत ना भए। तो हो ही गया तूने। तोरे नाते बियाह कर रुका है, हाँ। अब खड़ा हो, खड़ा हो। जा सारे, खड़ा हो। यही, हम आऊ बजावा। मारो, मारो, बोला। का करी? खून फेंकवा दे, बुझे। ये बाप रे। अरे तुम आओ। 15 रुपये खर्चा भई बे। ले सारे, ले। ए बाबू, हम अकेला बियाह ना कइ पाउब, तू कर। ए सारे। सारे तो चल ना रे। हम ना कइ पाउब अकेला। और बाबू, तो पकड़ तो हमार रच के। सरवा कहाँ कहाँ बाबू पकड़ी सरऊ? इतनी बड़ी लड़की देखता है। कहाँ तोर पकड़ी सारे? हथवा। हथवा। वही हथवा। चल, चल, चल। कैसे डाली बाबू? बिट्टी वाले नाल हमारे। अच्छा, बिट्टी वाले। ये सारे डाल करें तो बियाह होई। तू पकड़ता बम डाल। सारे हम पकड़। चली गई बाबू हमार। ये तेज बरे ई ते। डलवावे में। हम सरऊ तू दुनहु जने मिल के हमरे बिट्टी से बियाह करे हा। हम कहाँ के है यार, हमका का? सारे है। अरे, ये गलती, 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 गलती। अगर कुछ भवा, हाथ गोड़ तोड़ के हाथ में काट दे। अरे, कुछ तो होबे करे कुछ दिन तक। देखा। अगर कुछ भा सारे, दहेज प्रथम नाम लिखाऊ तोर। प्रथम? सुन ले सारे। ले वीडियो बना सारे तक। हाँ। ए बाबू, वीडियो बनावा कहे थे। 87 56 68 कोडवा है। बाबू, देखा चमका। नहीं यार। 22 22 02 है। ये का मोबाइल कोड है। Mobile code. ये सारे वीडियो बन जाए, कुछ होए तो फांस जा, हम सब जेल चला जा। फोटो खींचा, कैसे होई बाबू? फोटो खींचा पहले। बाबू। खींचा बेटवा, खींचा। का कोडवा है? 87 56 68। हाँ सार भाई, चपकत बाबली बियाहन करत रहा। ले बेटवा, खींचा फोटो ये। पागल सारे। खींच बे। यार, ये खड़ा हुआ ना, तू का दिखावत है? सारे सही से खड़ा हो। पोज देते बाबू। पति पत्नी। हाँ, हाँ, हाथ इधर काने पे। हाँ, जब सारे सारे सार भाई। अब आ जात हा सरऊ गन्हात बा। बस कर बेटवा। ठीक है। कैसे मेहरारू मिल सारे गन्हात तो का बा। वहीं रख के। हाँ, चुनरी है कितनी चमके। तोर माई वैसे आई चमकत रही। बाप रे, पागल जा सारे। जा, जा, जा लिया के। तू लिया के, हम जाते घरे, हम अपन। अरे ए बाबू। आराम सारे लिया के। तू लिया के आवा, हम तनी बेटा उठा के आई के। ए दुल्हनिया, चल, हम तो चलते ही, चल, सारे, चलते ही। छोड़ हमारा। चल, सारे, चल। चल, दुल्हनिया, तो जौन होए झेलत।